का हो पिंकू, का हाल? अब तो नवरात्रि शुरू होइ गए, लेकिन स्कूलवा नाई बंद किहिन। हाँ भाई, सही कहत हो, ऊपर से इम्तिहानो ठान दिहिन। हाँ यार, ठान तो दिहिन, लेकिन जानत हो, ई सब खाली कला होए। लेबे हैं फिसिया, वस तो फिसिया पइहें ना, जब तक इम्तिहान न लीहें। इम्तिहान में डर से लड़के दे दीहें। और तू पढ़ो चाहे ना पढ़ो, इम्तिहान से मतलब नाई बा इनका, मतलब बा कुल फिसिया से। फिसिया पइहें तो खुश रहिहें। जानत हो यार, हमार तो खाली एक्के महीने नाई जमा रहा और हमें बैगवा लेके बहरे भेज दिहिन। हमार तो जमा बाय भैया सब। जमा तो हमरो बाय चिंटू, खाली इम्तिहानो बाकी रहा, उहो आज दे दिहन। का फालतू पैसा फंसाए रहे, दिए क हइये है, एक आज नहीं तो काल देब, बस इकट्ठा पड़ जात, और यस they देत तो सही रही। हाँ पिंटू भैया, बतिया तो तोहार सही बा, जमा करे के रहते है, इकट्ठा पड़ जात तब ढेर लागत है सबका, और दे नहीं पावत सब। अब लंचवा बदिया एक ठो पेपर बा, तो लंचवा वंचवा किहो कि नहीं? भाई यार, जानते हो लंच वंच हम तो लाइत नहीं, तो आधा घंटा बाद पेपर दे के घर ही जाके तो आराम से घर ही खाबे। पिंटू भैया, जानत हो, मिंटू ना बहुत बढ़िया गाना गाय लेते हैं यार, हम सुने हैं। हाँ, सुनेन तो हमहू रहा यार कि मिंटू गावत बहुत बढ़िया है यार, आज सुनाए देते मिंटू तो मजा आ जाते। नाई भैया, गाए वाए नाई पाइत कोनो बहुत नीक। अरे ठीक यार, कौन यहाँ के सिंगर बैठा बा? तू गाओ यार, जौन आवत तोहरे, बहुत बढ़िया गावत हो। तू गाय सुना देते यार, नवरात्रि शुरू बा और माता जी के दिन बाय, गाय दे तो माता जी प्रसन्न हो जाती, हमरो सब प्रसन्न हो जाइत। हाँ मिंटू, अब सब कहत बा तो गाय दियो। चलो गाओ यार, माता जी के कोनो बहुत बढ़िया भजन गाय दियो तो मजा आ जाते। ठीक भैया, सब कहते हो गावे गावे, तो लियो सुन लियो एक ठो। माई डोली चढ़ी चलाली सेवक घरवा, माई डोली चढ़ी चलाली सेवक घरवा, ओही डोलिया के बघवा कहार दुनिया में शोर भइल बा, ओही डोलिया के बघवा कहार दुनिया में शोर भइल बा, माई डोली चढ़ी चलाली सेवक घरवा। ओही रे डोलिया के ललका हरवा, ओकरे चमक से भइल उजियरवा, भइल उजियरवा। चाल रुनुकी झुनुकी के चलेला बघवा, चाल रुनुकी झुनुकी के चलेला बघवा, संगे संगे भैरव भैया रखवार दुनिया में शोर भइल बा, संगे संगे भैरव भैया रखवार दुनिया में शोर भइल बा। माई डोली चढ़ी चलाली सेवक घरवा, माई डोली चढ़ी चलाली सेवक घरवा। बस भैया, इतने आवत रहा तो प्रेम से बोलो जय माता दी। भाई वाह मिंटू, गाना तो बहुत गजब गायो यार तू। और यही में लंचवा कब बीत के पतो नहीं लाग। चलो अब पेपर दिया जाए, ओकरे बाद चला जाए घरे। तो भैया बाबू लोग, अगर ये वीडियो आप सभी का पसंद आए हुए तो लाइक करो, कमेंट करो और चैनल का सब्सक्राइब कर दियो और शेयर किए बिना ना जाओ, काहे से पहला वीडियो होता है, शेयर करो, फैलाए डालो यार, जहाँ जहाँ तक तोहार पहुँच पाए। और भैया, जो निचवा ललका तुम्हें बटनिया दिखात बा ना, ओका दबाई दियो, घंटवा ओकरे बगलिया आई तो ओका बजाए दियो नीक के, बढ़िया से बजायो और लइके चलो बटनिया दबाए दियो जितना दबाए पाओ, फैलाए दियो वीडियो हियां से लेके तो लंदन तक फैलाए डालो यार, हम तो कही बा। तो भैया, एक साथ सभी जने बोलो, जय माता दी।